ठीक है। कहो, हे दमाद जी, हे। हाँ। आई बाटा त हमार गेहूं कटवाए लेता ना। तोहार गेहूं में तोहार हम ना गटई काट देब। जा तू, जा, जा। ठीक है। सरवा, हमरे घरे में केउ बटवा नाई की, हमार मालकिनी नाई बाटी घरे में। हमरे घर में कवन सरवा खड़बड़ावत बाटे? हम्मे लागत बाटे चोर सारे हमरे घरे में हिल के बाटन का। रुका। मलकिन हो। का हवई? अपने घर में एक कजनी कवन बहुत तेज से खड़खड़ावत बाटे। केस कजनी कवन खड़खड़ावत है? केहू हइये ना त काउ खड़खड़ाए? हम्मे लागत बाटे अपने घरे में चोर हिल के बाटे और पेटी के ताला तोड़ के आपन से पूरे सारा गहना लेके भाग जाए। अरे, त हुआँ चोर आइ बाटे त का हियाँ आई है, ओका मार के खेदे के नाई? अकेले ही हमरे डर लागत रहा, जंतु ना चोर और बंदूक ली रहते, तलवार ली रहते, गटाई उटाई काट देते। चला जल्दी से। जल्दी आवा। चला। आवा बूढ़ा, आवा, आवा, राम राम। हे बुढ़ऊ हे। हाँ। कहत हई हम कवाड़ी खोलब, जैसे ही खोलब ना वैसे ही मारब भक्क से। ए, तू बिल्कुल टेंशन ना ला, एक्के लाठी में ना उनका मार के मुआई देबई, एक्के लाठी में ना अब भुलाइ जाई ससुर के नाती चोरी करब। हम जानत हई अपने न गाँव कौनो चोर सारे होई, जवन तू ना बराती में महंगा महंगा गहना पहिन के देखावत हू, उन्ने सारे आई हैं चोरी करे। चला ठीक बा, चला देखी जाई। अकेला ही ना, एक लाठी तू ले ले। अरे तो हम कवड़िए खोलब ने। हाँ ठीक बाटे, आवा। चला, चला, चला। अरे बिटिया, तू यहीं का करत बाटू, हाँ? बाबू, खाए वाला सामान हेरत रहे हैं। बच गया हूँ ना, एक्के लाठी मारी ना, तू मरिन जातू। इतना मोट के लाठी लेके आई है, हाँ? अरे बिटिया, कब्बे से घर में सरवा खड़ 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 करत रहा। हम तो सोची घर में कोनो चोर हिले बाटे। नाही, हमहिन डब्बा में धई टाठी में कुछ न कुछ खाए वाला हेरत है, भूख के मारा पेट पिरात है। अच्छा चला ठीक है, कब आऊ है? आज ही आए है तब, तू सब जने कजनी कहाँ रहा है? चला बाहरे, तार माई लेके आओ दिन खाए पिए लावा। चला ठीक है, लाठी लेके आई है। कहो बिट्टी, तू ई बतावा, तोहका ऐसा आवे के चाही चोरन के नहीं, वो घरे में हिल के खड़ार फड़ार करत बाटू, केहू के बताए दिन हो तू, रिचखम से के खबर दे दिन हो तू, आवत बाटी। बाबू, तू ना जानबा, हमार ससुर नदिग्याड़ू ना, दरेती में धार ओर लगवावत रहन, गेहूं कटवाए के तैयारी करवावत रहन, और हम इतना गोर के निके सुग्घर के बाटी, गेहूं काटब त करिया होइ जाब कि नाहीं, घामे घामे कुल कटवाई। इही बरे हम चुप्पे से अपन भागिए अपने घरे। बहुत सही करू बिटिया, जौन तू भाग गया, बुढ़ऊ नदिग्याड़ू अकेले खटाई। हाँ, वही तो। बतावा ले, हमार बिटिया कितना सुंदर रही, ओ ससुर नदी खटाई खटाई के मारे एकदम कोयलिया कइ दिहन। अब कितना दुबराई के बेका ना देखत है। अब कुछ खातू पीतू ना है का बिट्टो? काऊ खाइत पीती, ससुरे वाले दिन रात काम करवावत रहत हिन त कितना खा पियब। तो हो सके कहत रहे हमार 14 साल की उम्र बियाह जिन करो, लेकिन करवाई देत गए, अब ले भोगा। अरे मजबूरी रही तब करवाई दे है। कौन मजबूरी रही? हमरे बहुत तेज भूख लगा बाटे। लेकिन हम तोहे समझाए रहे ना, जाऊ तो अपने ससुइये के पटक पटक के मारू, हमेशा घरे के मालकिन बनी रहू। ससुइया हमार इतनी बड़ी हाथी है ना कि हमरे ऊपर खुदे चढ़ के पटक के मारत है। सही कहा तो बिट्टियो, तो दमकल है दमकल। हाथी है मारा, जे हर चढ़ जात है ना, वो हर इंसान परपराए चूर होइ जात हिन। अच्छा बताओ, खटर पिटर करत रहू, घर में कुछ खाओ पियो के नहीं आई? कहाँ कुछ पउबई भाई, हेरत हेरत एकदम परेशान हो गए, लेकिन कुछ नहीं पाए। आ, तोरे अम्मा सुबेरो चली गइन खेते में, ही ना तो कुछ बनाए ना रहिन। नहीं, उर्दी में घास निकाले, हमका घसिया न निकाले दिहन। गायन हमका डेरवाए दिहन कि घरे में चोर हिले बा, तोर कुल गहनवा चोराए ले जात बाटई है। तो बिट्टी वैसे नटके करत रहिन, खटर पिटर, केउ भी समझे कि चोर ही है। अरे तो बाबू डायरेक्टली घर में घुस के देख ले होता कि है के ना, तो गया माई बोलावे खेते में बेचारो परेशान करे। का होता, इनकर गांड फटी जात रही, इनके डर लागत रहा है। अरे बेट्टो, हम तो सोचे, चोरन जानतू बंदूक वंदूक ली रहतन, दाग देतन। बतावा, अबे हमार मरे वाली उम्र भई बिया? नाहीं बाबू, मरे हमार सास ससुर, तू का करे मरा? हाँ। हाँ, इतना तेज भूख लगा, सबेरे से कुछ खाए होए ना, ऐसे ही चली आए। ओ दब्बा से एकदम तैयारी बनाए रहन गेहूं काटे बरे कि पतोह के लियाए चलब। तब तक पतोह इतनी चालाक यहाँ टाई टाई फिस होई गई। अब्बा। अच्छा, घरा केहू बताए हो कि नाहीं? केहू के नाहीं बताए, चुप्पे से भाग के आए हैं। चुप्पे से? हाँ। अगर उसमें हेरे तो? हेरही तो हेरही। आ दामाद जी कुछ ना कही? दामाद जी काउ कही? छटपटाही जब मैं ना पाई तब लगे खुदे फोन करी। अरे तो उनका बताए के आई हो तू ना? उनका का करी बताई? ओ तो और नदीगाड़ू राक्षस बाटेन, अपने माई बाप के साथ में खटवावत ही। और का? तोहरे रिस्क बताए के आवे के चाही, नहीं उल्टा पुल्टा समझे तब। का उल्टा पुल्टा समझी? जेका समझे का जोन समझे, हमसे कोनो फर्क पड़े वाला नाहीं ना। इनका हम बताई जौन भाग के नैहरे आई हईन। भाग के नैहरे आई हू, कहाँ बाटू? निकल जल्दी से, आवा। अरे दामाद जी, दामाद जी, आओ बैठे, बैठे, बैठे। हियाँ हम बैठे ना आई, ठीक बा? बैठे ना आई है, तब का हमार गेहूं कटवाई आई है? हमरे घरे में झाड़ू पोछा करे आई बाटा? हम तोहार नौकर है? तोहार गेहूं काटब, तोहार झाड़ू पोछा करब, तोहार चड्ढी धोब? अरे कइ देबा, छोट ना होइ जाबा। फालतू बात जिन करेंगे, तोहार जौन है चड्ढी धोवे, तोहार घर बहारे, तोहार जौन है गेहूं कटवावे ना आई, आई अपने मेहरारू को आने। ए बिटिया। हाँ। ए बिटिया। जल्दी बुलाओ उनका, लेके जाई हम। आवत है न, कौन बाटा? पोरे पोरे तू। भाग हियाँ चली आई हो तू। तू का करे हियाँ आया है? तोका बतावे कि नाहीं तू कहाँ जात हो, बिना बताए भाग के आई हो। कल के कुछ होइ जाए, तोरे घर वाले के हम का जवाब देब? हाँ, तो तोहर माई बाबू ऐसे हमें परेशान करिन, भाग के उबे कर, का करे हमसे गेहूं कटवावत है? अच्छा, तू ही बतावा, ये बिना बताए भाग के आए, इनके रास्ते में अगर चुम्मा ले लेस, या फिर पकड़ के कुछ जबरदस्ती कर देस, या फिर इनका कोई मार के बहाई देस, कल तुसे कहबा कि जौन है दामाद जी, तुहिन कुल गलती किया, हमका थाना में बंद कराई देबा। हाँ, तोरे सरासर गलती है। तई अगर हमरे बिटिये से अपने घरे काम ना करौते, त कौन जरूरत रही ई भाग के आवत? अरे त का हुआँ रानी बन के बैठी हैं, कांचे में मिढ़ाई के रही हैं का? अरे ससुर नाती, तोहे पता बा कुछ? हाँ। हमार बिटिया विश्व सुंदरी रही, भोजपुरी और हिंदी के ना बड़का बड़का डायरेक्टर आवत रहन, कहीं दे दे अपने बिटियो के पिक्चर करे के, लेकिन हम नाहीं देहे ससुर नाती। मतलब हीरोइन बनत रही ने? हाँ। इनका केहू भाते को ना पूछे, ठीक बा? इनका ना ले जाए डायरेक्टर कचड़ा बनवाई, कचड़ा। ए, कचड़ा नाहीं, हाँ। ई मेन हीरोइन बनतई, मेन। मेन ना हो, पानी सानी पियई है, इनका केहू ले ना फालतू में। ए, ससुर। ये दुई पैसा के महंग यहाँ। अरे तू सारे महंग बाटा, हमार दिमाग खराब रहा, जौन तहार बियाह ऐसे ही करवाई दे। अरे हमारी ऐसा जौन कर बियाह होई है, ना तो इनसे कोई बियाह तक ना करत। काहे रे? देखा है, हमार बिटिया सोना ऐस रही, जब से तोहरे हियाँ गई ना, मारा काम करा करा के एकदम दुबरवा दिए। देखा गाल ओल बैठ गए, कितना करिए होई गए हमार बिटिया। फालतू बकवास जिन कर, हम तोहर तक बकवास सुने ना आई। हमरे गोड़े में चोट लाग बा, ठीक है, हमरे घरे काम काज नहीं करत हिन, इनका हम आना यही विदाई करा ले जाई। हमार बिटिया नौकरानी है रे, जौन तोरे घरे जाए। हमरे यहाँ ना जाइए। हम ना जाई। ना चलबू? तो का करबू, यहाँ घास छिलबू? गेहूं कट जाए तब जाइए तोहरे हियाँ। देखा, गेहूं ना है, गेहूं कटाई के पहले अगर चले कोई चला, नहीं तो हमेशा ही रहबू। हम हमेशा ही रात दिन रात पड़ी रहब, लेकिन हम तोरे हियाँ ना जाबे तब तक, जब तक गेहूं कटाए ना जाए, मड़ाए ना जाए, गेहूं घर में धराए जाए, भूसा धराए जाए, तब तोरे हियाँ आउब। गेहूं कटाई के पहले अगर चलबू, तब तो तोका लिया चलब। अगर हमार गेहूं कट जाए, फिर तोहार काम हमरे यहाँ ना आइबे, तू हमेशा अपने ही नैहरे में रहा। कैसे हम नौकरानी समझ के रखे, हम तो नौकरानी तोरे घर के? हाँ? तोका भाई हम ना लिया जाब, तोका अगर चले को तब चला, नहीं तो कब्बो ना लिया जाब। ए, हमार बिटिया जैसे आए रही वैसे चली जाए, तू टेंशन जिन ला, खाली काम हो जाए तोहरे घरे के बस। नहीं, तू चलबू कि नहीं चलबू? ए, ए, हाँ। ए, तैं जा, विदाई न हो, जा। एक काम करा, तोका कब्बो ना लिया जाब, ठीक बा? हाँ। और हमरे लगे फोन फाटा ना किहू। हाँ, हाँ, जा। तोरे पर फोन करे के परेशान ना यही। तू एक ही महीने बाद, 10 दिन बाद ना हमरे लगे फोन करबू, कहबू, "आवा हमका लिया चला स्वामी," लेकिन स्वामी तोका लिया नहीं जाई, एक नोट कइल हो। हे सुना, हाँ। स्वामी निपोरा जौन बना है ना, तो लतो से ना पूछी। ना पूछबू? नहीं। फोन ना करबू? ना करब। अपने माई बाबू कसम खाए का फोन ना करबू? अपने माई बाबू कसम खाए का तो तोरे लगे आजीवन फोन ना करब। कब फोन करबू? ना करब। ऐसे बोला था जैसे हमरे घरे खाए के ना अटतई हो, तोरे लगे फोन कइके तोहका बोला ही आवा हमका लिया जब तोरे घरे खाए के आटा, तोरे घरे खाए के ज्यादा बा, तो काम से इनकर बियाह के जिंदगी भर अपने यहाँ रखे हो तू। अरे बियाह शादी का जा तू रीत रिवाज है, सबका बियाह होत है। रीत रिवाज है, तू बड़की ऐसे करता हुए, ऐसे, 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 ऐसे। ए माई, ए, तै ना जानबे, एकर जौन माई मोटकी हथिया बा ना, घी छुपरी रोटी अपना खाई, अपने बेटो खी, अपने मनसेधू के मजा लाई, हमका रचको दई दे, करे दे, रचके दलिया में डाले भर घी ना भरे, बतावा, बतावा, अब पतोह हमार कुल काम करे और खाए तोर महतारी मोटकी। तो बुढ़ऊ ससुर चुप रहा, ठीक बा? तू दमादे गोड़ धोए के पानी पिए हा, तोरे लाज शरम नाई ने जौन है पूजा के दमादे के, लेकिन तबो ढंग से बात नाई करता, ना हमका पानी पिया था, ना हमका बैठावा था, हमका जौन है खड़ा किया। और बाबू, इतने नाई, एकर माई जौन आई ना, एक एक लोटा चना भे, ओकरे बाद में खटिया नीचे ढाके रहे और चुप्पे चुप्पे अपने बेटवन के, अपने मनसेधू को अपना चबाई ले। जब बियाह के दिन, जब बियाह के दिन दुआर पूजा पे हमार जौन है गोड़ धरा, पाँव पूजा कुल किया। तोर सारे हम गोड़े न धरित, वो तो पंडित जी कहन, "ए, छुई ले गोड़वा, दमाद है, दमाद है।" हाँ, तो एक दिन गोड़ धोवाई होते, एक दिन पूजा पाठ होते, ना दमाद जई बार आए, तई बार उनकर गोड़ धोवा। कुल मिलाए के हम साफ सुथरी बात क्लियर जानी, अगर विदाई करबा कि ना करबा, हम जाई। विदाई ना करब। हम जा रहे फिर बा, हाँ? अरे, तो इतना अकाज नाई होते का बान्ही ले ले, कब बस खड़ा है, पकड़े है यार। हम जाते, हमरे लगे फोन ना आवे चाहिए। जा, तोरे लगे फोन करबो न करब, शौक नाई लगी। ठीक है। कहो, हे दमाद जी, हे, हाँ। आई बाटत हमार गेहुआ कटवाए लेता ना। तोहार गेहूं में तोहार हम ना गठई काट देब। जा तू जा, जा। ठीक है। चोरऊ देख्या बाबू, देख्या बाबू, हियाँ तक पहुँच गया गेहूं कटवावे बरे। बिट्टी, तू बिल्कुल टेंशन ना ला, ओकरे घरे ना जाए के है बस। हाँ, ना जाब ओकरे घरे हम। चला। चला, चला, आवा तो खाना पीना। बुढ़ऊ हंसिया पहटत बाटा ना, लेकिन हम गेहूं सेहूं काटब ना, बताइ देत हई पहिले न तोहका। काहे भी तू ना काटबू? काहे बदे ना काटब? हमार कुल मेकअप खराब हो जात है, गाल बहुत खजुआए लागत है, कुल बाली जौन है छर लग जात है। बुढ़ाई बेड़ा, तहार मेकअप गड़बड़ाई जात है, भले खेते में धान और गेहूं सर जाए। हाँ, तो का भा, तू तो बाटा, तू काटा ना। ते एक काम करी, ना हम काटी ना तू, जाई लइके आई माचिस और फूक दी पूरे खेतवा। फूक काहे देता ना, खरीद के लइ आया, खाई जाए। हाँ, हमरे लिए पैसे गाड़ा बाटे। आ, गाड़ लिहे अपने माई से मांग के। चला ठीक बा बूढ़ा, तू चिंता ना कर, हम व्यवस्था करत बाटी। ए, बिट्टी कहाँ गई? घर में बाटे। बुलाओ तो। ए बिट्टी, बिट्टी हियाँ आव तो, तोर बाबू बुलावत हैं। हाँ बाबू, का हुआ, समोसा लियाई बाटे का खाई बरे? नाही, चला आवा। कहाँ चले, कहाँ है? आवा बतावत ही, आवा। कहाँ चला? आवा बिटिया, आवा। ए बाबू हो। हाँ। इतना घमवा में कहाँ लियाई जात हा? अरे रुका, हम बतावत बाटी। एक हंसिया पकड़ा। का करई? अब पकड़ा, बतावत ही, पकड़ा, पकड़ा। हाँ, पकड़ ले। शाबाश। अब एक काम कर जानत हू, अब पूरा गेहूं फटाफट काट डारा, मशीन से तेज। हाँ? हाँ। मतलब हम गेहूं काटे के मारा जीव चोराए के भाग के आए ससुरे से नैहरे, और तू हमें गेहूं कटावत हा? अरे त का भा, ससुरे से भाग के नैहरे आई हो, ससुरे में न करबू तो नैहरे में कइ सकत हू ना। गेहुआ काटे बरे त भाग के आए हैं। अरे तो अब हमसे जान ले, बुढ़ाई गए है, गोड़ हाथ काम नाई करते, हमें तहार बाबू बाटी, तनी कटवा लेबू, जल्दी होइ जाए। अच्छा, गेहुआ काटे बरे जीव छोड़ाए के ससुरे जोन है नैहरा भाग के आए, अब नैहरो में यही करवाबू, हम गेहूं सेहू ना काटब। अरे देखा बिट्टी, बिट्टी। तोहका बताई ना, जब भी तोहरे घरे काम रहा करे ज्यादा ना, तो हियाँ चली आवा कर। अपने हियाँ तो दुइये चार दिन के काम बा, दो चार दिन कइ लेबू घींच के ना, कुल काम फुर्सत होइ जाए। तोरे घरे वाले मनई चुनई करे के कइ लेही, हमसे कहाँ कइ पाउब, दुइये जने बाटी, जानते हो बुढ़ाई गई, ज्यादा दिन तक न चलबई। अच्छा, अबहीं समझ में आवत है, बाबू माई दुन्नो जने बहुत चतुर हा, तबे हमार विदाई नाई करवावत गया, कहा कि भाग जा, भाग जा, दमाद के दुआरे से भगाई देहा। तोरे माई गेहूं कटबन करी, बुढ़ाई बेरा इनकर मेकअप बिगड़ जाए, ई नाते तैं काट दे बेटी, काट दे। हम गेहूं सेहू ना काटब, जाना कि नहीं? एक तो वैसे करिए झांवर होइ गए, दुबराई पातर के, और ऊपर से हमसे गेहूं कटवाई हैं। अरे, तैं जब नान भरे के रही ना, बहुत तेज गेहूं काटत रही, ई नाते सोचत बाटी, काट देबी, जल्दी होइ जाए। हाँ, तो हम जैसत जैसत बाढ़त गए हैं, ओसत ओसत सब काम से जांगर चोरौते रहे हैं। हम ई काम ना करब, बर्तन ना माजब, खाना ना बनाउब, और आज यही हमसे करवावत, आज गया गेहूं कटवाउबा। गेहूं काट दे, अब्बे तोर माई तोर फेवरेट है, उ बनाई दे, कचालू। हाँ। हम उनका फोन के बुला के हम ना काटब। अरे, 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 कहो बूढ़ा, जब तू ना कटबू, ना बिटिये काटे, तो गेहूं काटे के? अरे तू बाटा, तू काटे। मतलब हम काटब? तू अपने बहिनी के बुला, जल्दी से कटवाई लेइहैं। अरे हमार बहिन आई न पाए। नहीं आई पाई तब अकेला ही काटे, हम काटे उठी नहीं पाउब, इतना घाम लागत है, ऊपर से हवा बहत है, हमार जानता है सांस फूले लागे। कटबू ना, बस केवल खाए भरे कहू तू, हाँ? दुइये रोटी तो खाई थे, वैसे हम भात ज्यादा खाई थे ना। रोटी कम खातू? रोटी तुहिन तो खात बूढ़ा, चार रोटी, दो रोटी और दई द्या। अपना आठा टोट रोटी खातू, हम केवल भात खाए जानू नहीं आए। चला हटा। अरे, कौनो न कटी, हमहू न काटब, हटाई, ओ फर पे रही। माई बाबू हमसे इतना चतुराई करी, चतुराई देखी, हम कबो सोचे ना रहे। बताओ, अपने बिटिया से क्यों चतुराई करत है? इनकरे लगे फोन लगाई कि ना, इनका बुलावत है, बहुत चतुराई कर चुकिन, बस बहुत होइ गवा। एक तो फोनो ना उठावतन जल्दी। हेलो। हाँ। एक काम कर, जल्दी से तू हमरे घरे आवत हो। का भा? अरे बहुत बड़ी बात होइ गई, तू पहले जल्दी आवा घरे, तब बताउब का भवा। अरे बताबू? अरे आवा तो बताओ तो, सब तो बताओ, जल्दी आवा। चलो ठीक बा। हाँ जल्दी आवा। आवत आयन तुरंते भाग जाबे अपने ससुरे। जब हमका ससुरो में इहे करे का है, नैहरो में इहे करे का है, तो का करे हम नैहरे या ससुरन में रही होए। का हम काटब, हमहू न काटब जौन। ए बूढ़ा, ए रुक, रुक, हमहू चलते बाटी। काटा नाई। इतना डेरात बाटू करिया होई के, भगू खेते में से न कटबू। अरे तो दो चार पहाटा तुहिन काट ले होता। आ, का करे हम काट ली, खाबू तू काटी हम? हम अकेले खाई थे। अब बहरा वाला कमो त हम करी थे। बहरा वाला का जानी कितना कमो का तीर देथे, घर में तू करत का? ए, मान ले घर में तुहिन करत हू, गेहूं तू सुबेरे काट देबे करा, संझा के हम काट देबे, हाँ? नहीं, वही अपन संझा काटा चाहे सुबेरे काटा चाहे वैसे परा रहा दे, हम काटब ओटब ना। अब परा रहा दे? हाँ। एकर मतलब तू खाबन करबू है? हम तो खाब तो हइये, सात बेरी गर्ज लागे बियह के लइके आई है, खियउबा तो हइये। हम छोड़ दिए भाई, जान ला। हमका? हाँ, और का? हमका छोड़ देबा तू? और का दूसरे के छोड़ब? अरे तो मुकदमा करा के ना टांग देब तोहका। ई बात के दिक्कत यही बाटे, जौन सरकार है ना, मनई बेचारे के ऊपर ध्यान ना देते, उहे सारा काम मेहरारू के ऊपर थोप देत है। हाँ, जानत है तब ना, मनई नहीं जा काटियो ना, संझा से लपटिया जाया काटे। हमहू न काटब, इतना घाम बा, जात बाटी घरे। चलता कहे ना का हम काटब? बिटिया, ए बिटिया, बिटिया गोसाई चली आइन खेते में से। अब का हुआ है, अब का हुआ, नहीं बता, अब का हुआ है? अरे बिट्टी के गोसाई चली आओ, चला रिच्चे बा कटाइल बिट्टी, चला, चला। हम ना काटब। अरे बेटो, काहे बिद ना कटउबू? अरे बाबू, जौने चीज बरे हम नैहरे आए हैं, उहे चीज तो हमसे जबरन करवावता। हम ना जाब गेहूं काटे। तोहरे ससुरे में ज्यादा खेत बाटे, नैहरे में कम बाटे, ई नाते कहत बाटी, कटवाइ ले बेटो, कटवाइ ले। हम ना जाबै, हम ना जाबै बाबू, हम ना जाबै। बतावा, बतावा, तू हमका का करे बोलाऊ, केउ मर गै का? बतावा, कौन इमरजेंसी है? तू आई है? हाँ। कुछ नहीं, हमरे घरे वाले ना जबरन हमें लियाए के आए खेते में गेहूं कटवावत है। हम गेहूं वहूं ना काटब, एक काम करा, तोरे घरे गेहूं कटवावत है ना, उ सब जने हमें तू परदेस लिया के चला। तू गेहूं कटबू चाहे हमरे हियाँ काटा चाहे हियाँ काटा, ठीक बा? हम तोका कौनो परदेस न लिया के जाब। ना स्वामी, तोरे आगे हाथ जोड़ते, तू हमें परदेस लिया ए बुढ़ऊ, पता न का बोलता है। ए बिट्टी, ए, हम कहा बाटी ने, दमादो जी आई बाटे, तू बाटू, दुनू जने मिल के काट दे गेहूं, जल्दी हो जाए। हम गेहूं ना काटब बाबू। दमाद जी, तू कटबा कि नाहीं? हम ना काटब, हम इनका लिया के जाब अपने हियाँ कटवावे। हाँ, तो हमका परदेस लिया चला, हमें परदेस लिया चला। परदेस तोका लिया चलब एक शर्त पे। हाँ, बताओ का? पहले गेहूं कटवा लेबू, ओका धरवा लेबू तब। नहीं, नहीं। हाँ। हम खेते काम नाहीं करा चाहते, नाहीं करा चाहते, नाहीं करा चाहते। तू खेते काम ना करबू? नहीं। तब एक काम करा, जा चल जा कमा बम्बई में। बम्बई में कमाई? हाँ, वहीं ईंटा गारी माटी दिहू, अपन खूब पैसा कमाऊ। अरे, हम पढ़े लिखे नाहीं, कौन नौकरी करबै? अरे, ईंटा गारा दिहू। हमसे मेहनत वाला काम नाहीं होत। अरे तो हे बिट्टी, पागल भइया हुआ ना, गोड़े में लाग बाटे, इनका बम्बई लिया जब काम ओहनम ताला बंद करे रही, जब खटिही चार पैसा मिले तबे तो खियइहाँ। अरे अबे तू इनकरे अंदर के कला नाहीं जानतू। का? ए ना साया ब्लाउज पहिन के ना रोडे पे नाचत हिन, वो इनकर बिजनेस है, मजा पैसा कमात हिन वही बले। कहो दमाद जी, तू नचनिया है, नचनिया। और का, पैसा कमाए कौन कौन दिमाग लगावे के पड़त है। अच्छा। अब लागत तबे गोड़वा में इनके लागई बाटे ठुमका मारत। हम सोचे रहे तोरे घरे केउ मर गए बा, कौनो इमरजेंसी तब बोलाऊ, हमका पता होत यहीं बरे बोलाऊ, हम अउबे नहीं करी। का करे हमरे घरे वाले केउ मरे? मरे तोरे घरे वाले, तोहार मोटकी माई मर जाए, तोहार लंगड़वा बाप मर जाए, हमार माई बाप काहे मरे, काहे मरे? हाँ, तो एक काम करें, गेहूं काटा, गेहूं काटत परी रहा, हम जाते हैं। हे मोर स्वामी, हमें लिया चला, हमें लिया चला घरे, हमें लिया चला, ए, हमें लिया चला, हम ना जाब गेहूं काटे, हम ना जाब। देखा बिट्टी, देखा, तोरे ऊपर मुसीबत पड़ गई ना, तोहार मनसेधू भाग गा, यही नाते कहत बाटी, हमरे हियाँ रहा आराम से, चला, थोड़े थोड़े काटू गेहूं बस। हम आउ जात अपने सहेली बिमली खियाँ। बिमली, बिमली खियाँ ना, चल खेत में गेहूं काटे के, चल पकड़। बाबू, हम ना जाबे, हम गेहूं नाहीं काट पाए। पकड़, पकड़। कब्बे से इनसे प्रेम से बतलात ही तो ई करत बाटी। चल खेत में चल। सुकुवार होइ गए हैं जब से बियाह होइ गवा है। चला बूढ़ा तू।